का भवा प्रधान जी, का मैटर है? ऐसे छेड़िहैं दूसरे के मेहरारू का? चुनाव है, हम समय ना दे पाए, तो हमरे मेहरारू को समय दिया जइहैं? नहीं, नहीं, गलत है, गलत है। चलो ठीक है, कहाँ मतलब चुनाव है, ज्यादा यार वार शोर शराबा ना करो भाई। जा दो है भैया, जा दो, जा दो, गिदहारा हुआ। चलो आप लोग चलो भैया, जय राम। ठीक भैया, जय राम। ए, जय राम ना, प्रधान जी की ऊ ना रहा, ई रहा है। ई छेड़त रहता है मेहरारू का। तुझे देखकर अक्सर ये ख्याल आता है कि तेरा ख्याल आने के बाद फिर कोई ख्याल नहीं आता। तोहार शायरी कबो ना खतम होए। लो, तोहरे शायरी पे हम तोका एक इनाम दीत है। या लो, तोहरे ताई हम लाए हैं लोअर टी शर्ट। हमसे जब मिले आयो ना, तो यही पहन के आयो। अच्छा? हाँ। ये ले। पसंद आवा हमार जान? जैसे तू खूबसूरत हो ना, वैसे तोहारी गिफ्ट खूबसूरत है। अच्छा, हम चलित है, नहीं तो हमार मम्मी पापा हमें ढूंढे लगिहैं। और कल सुबह 10 बजे तू हियहीं मिलेउ हमका, और अगर ना आयो ना, तो हम तोहरे घरे चली आउबे। अरे, हम 9 बजे आइ जाब हियाँ। प्यार करने वाले कभी डरते नहीं, जो डरते हैं वो प्यार करते नहीं। चलित है, आए? ठीक। यही गिफ्टिया के ताईं हाथी से हम बतियाइत है, नहीं इतनी मोट गर्लफ्रेंड केके होत है? आजा रे माही, तेरा रास्ता मैं देख दिया, आजा रे माही। कोई है तो नहीं? नहीं, हियाँ तो केहू नहीं ना। लेव, हम तोरे ताईं टी शर्ट लेके आए हैं, कल प्रधान के साथ गए रहे शॉपिंग करे। अच्छा। तो वही लेके आए हैं। प्रधान गए हैं आज चुनाव के प्रचार के लिए। हम कहन कब तक चुप चुप के मिला जे, कहियो न कहियो प्रधान जनबे करिहैं, तो हम सोचत रहन बताए दी। और कल यही टी शर्ट पहन के आए हूँ। हाँ, ठीक बाय। तो हम ई कहत रहन ना कि कहियो मॉल वॉल चला जाए, कहूँ पिक्चर उच्चर देखे। पैसा वैसा रखे हो? पैसा तो नहीं रखे हैं भाई। 2-4 दिन रुको, हम प्रधान के जेब से पैसा निकाल के इकट्ठा करब तो चला जाए। ठीक बाय फिर। और हम जाइत है अब, प्रधान हमरे पीछे पहरेदार लगवाए हैं। ई प्रधनवा कहियो हम खून कइ देब, बता दी उनका वोट ना देबे। पागल वागल हो का? उनका वोट दिहे, वे जीत जइहें, बिजी रहिहें, तबे तो हम दोनों लोग मिल पावा जाए। हाँ प्रधानी, तू कितना माइंडेड है तू। अरे प्यार हमारा अमर रहेगा। अच्छा, हम चलित है। जाओ फिर। प्यार करने वाले कभी डरते नहीं। चेहरा कंवल है, ख्वाब गजल है, खुशबू जैसी गुजरते हैं। कहाँ हो, कहाँ गए रहे घूमे? अच्छा, ऐसे ही पढ़ाई लिखाई ध्यान नहीं और बता। चलो, अब बाबू बताए थे, दिन दोपहर ऐसे घूमा करते, लौंडियाबाजी करते, आओ। दादा, सुना है कलिहा तू विरोधी प्रधान के साथे रहे हो, उनके प्रचार में हो का? अब देखो प्रधान जी, बात यस है कि हमका 70 वाली लायक देहे रहे, तो सथवा घूमत रहन है। हाँ। अब आपो एक काम करो, तोरे साथे हमेशा रहबे। हाँ, हाँ, बोले जाओ। हमर रोज एक ठे आइकॉनिक के क्वार्टर दे दिन। दिहन। पक्का है? पक्का है। तो हाँ, तो लेकिन वोट कहूँ कटे के ना चाही, ध्यान रखियो। हम आपन टोला पूरा संभाल लेबे। ठीक है। हाँ, प्रधान, कलुआ घर यही आया, मिल ली तो। कलुआ, या लेटत बाटे। अरे हे, उठो, प्रधान जी आ रहे हैं। प्रधान जी, प्रणाम। बताओ, हमें ला कोनो हुकुम हुकुम है? अरे, कहे के मतलब ई बाटे हाँ। कि प्रधानिन के कहूँ चक्कर चलत बा। अच्छा। और प्रधान जी पर जात पुरनिया, तो उनके बारे में तुम्हें जानकारी करे के बा। कि कैसे वह बतलात हैं, कैसे काव करत हैं, कैसे मिले जात हैं, ई तुहें जानकारी करे के बा। और जौन होए खर्चा पानी हम तुहें देवाउब। ठीक बा, बस इतने काम? हाँ प्रधान जी। ये बात का बुरा ना मानो, केहू न केहू तो खुल के बतावे के पड़े। हाँ, एक बात बताई। हाँ। ई बात तू जानो, तू जानो, तिसरका केहू न जाने पावे, नहीं बंदुकिया लाए दाग दे। प्यार करने वाले कभी डरते नहीं, जो डरते हैं वो प्यार करते नहीं। मैं तेरे प्यार में पागल। कहाँ है रे? हाँ। जाओ खाद लेके आओ। कई दिन से धान में खाद परे बिना हर्जा होत बाटे। ले पकड़ो। और सुनो। अरे, हो देखा, ई काम दोनों जने बढ़िया किहे हो। बचपन में हम तोहरे दोनों जने के ताईं एक्के थान मा के कपड़ा सिलावत रहन और बचत करे के चाही। ई काम दोनों जने बहुत बढ़िया किहे हो। लेकिन एक काम करो, तुहें ना देबे, तू जाके खाद ला के गाय प्रसाद से कह के खाद डरा दो खेते में, बहुत हर्जा होत बा। ठीक बा? ठीक बा, वैसे में टाइम भी नहीं रहा, कहीं किसी से हमको मिलने जाना है। मैं तेरे प्यार में वका पैसा ना दियो सुबह का। आज लागत है वे कौनो काम में फंस गा हैं, लेकिन कौनो बात नहीं, आज हम जाबे उनके घरे मिल के अइबे। एक दिन तो सबका जानेन का है। हो प्यार करने वाले कभी डरते नहीं। प्यार करने वाले कभी डरते नहीं, कभी डरते। हाँ, वही लोअर, वही टी शर्ट, यानी हमार बाबू हमसे मिले के ताईं तैयार रहा। चलो, आज हम तुका सरप्राइज देत है। बाबू, लव you so much. पहचानो कौन? I love you so much. आज सुबह 10 बजे नहीं आयो, लेकिन कल्हियाँ रात के तू 10 बजे आ जायो, वरना फिर हम आ जेबे तोहरे घरे सुबेरे बैग वैग लेके आपन, और तोहरे बुढ़वा बाप का समझ जाओ अब तू। जाइत है, आए। प्यार करने वाले। ई कौन आंधी रही? मुंशी बैठो, आइ गए हम। अरे घबराओ ना, घबराओ ना मुन्ना। ई बताओ। वरदौनिया बाबू बढ़िया कस देहे हन। वरदौनिया बाद में कस जाए। ई बताओ कि के रही हो? के बाबू, के कहत हो तू? अरे वही जौन बहिना तोहरे लगा आए रही, प्यार वार करत हो। अच्छा ना बताओ, लेकिन हम प्रेम के खिलाफ नहीं हन। हम कौनो अमरीश पुरी होई यार कि जौन हम परेशान करबे तुमका। देखो, हम तो चाहित है कि समय अब वही है कि सब लोग प्यार कर सकत हो, ठीक है? और हम तो कहित है कि कोर्ट मैरिज कर लियो, लव मैरिज कर लियो और स्विट्जरलैंड चला जाओ, वहाँ पे घुमा लाओ का, हनीमून मनाया हो। हमहू बचपन में पहले ऐसा करते रहे, लेकिन हमरे चेहरा मोहरा पे केहू मरते नहीं रहा साला। हम सोचत हन यही बाबू ना। हाँ। कि जौन है कि हम तुझसे छुपावत हन, थोड़ा डरात रहन कि माँ बाबू पुराने ख्याल। बे यार रजुहा, तुहें हमसे डराए के चाहिए। अरे हमसे तू राय ले होता तो हम तुझसे बताउतन। हाँ। और हाँ, स्विट्जरलैंड जाओ तो थोड़े हमरो ताईं ले आओ। अच्छा, हम जानेन कि जैसे पुरानी खोपड़ी का आदमी हो, शरीर बुढ़ाई गवा, सब अंग काम नहीं करत, तो वैसे राय सलाह मरसबा दिबो, लेकिन तू इतना अपडेट हो बाबू, एका हम तुका नहीं जानत रहन, बहुत छुपा रुस्तम निकले। तो बाबू जैसे, हाँ, हम ऐसे प्यार नाय करीत। जौन है, हम जौने प्यार करीत है, वो प्रधान के मेहरारू आए। सारे कतनी लड़की फंसाए हो, हाँ? प्यार में धोखा दिया था। अरे बाबू। हम यही सुना चाहत रहे तुमसे साथ। 1000 रुपया दे बाटे बाबू, 700 के खाद होइ जाए, बाकी जेब मा रख लेबे, ठंडा वंडा पियब, गर्लफ्रेंड घुमउबे। अगर प्रधान उनका कहूँ देख लिहिन ना, तो गोलिन मार देहैं। पता नहीं कहाँ हैं। वह जात हैं, शायद उन्हीं ना आए। हमरे दिन टी शर्ट तो पहिने आए खजूर छाप वाली। हे, हे, रुको। ए, तेरी कड़ा कड़ा नोट है। अरे प्यार करने वाले। हे, सुनो, पीछे ना देखो। प्रधान हमरे सबके पीछे पहरेदार लगवाए हैं और अगर हम दोनों लोग पकड़े जाबे ना तो गोली से मार देहैं। प्रधान हमें काहे मार दिहैं? लो, 1000 रुपए लाए हो? लाओ, देओ हमका। हाँ, हाँ। प्रधान जासूस लगाए दिए हैं दोनों लोग के पीछे। और सुन लो, कुछ दिन हमार तोहार मिलब बंद। और लाओ पैसा लाओ, जल्दी लाओ। पीछे ना देखो, सीधे चला जाओ। हमें प्रधान काहे मरिहैं गोली यार, हमरे ऊपर काहे जासूस लगाए हैं? प्रधान के मेहरारू से चक्कर। अब प्रधान से हम बतौबे, अब प्रधान तुम्हें गोली मार देहैं। बहुत दिन से प्रधान तोरे पीछे लगाए रहे हैं। हाँ, हाँ, ऐसा कुछ नहीं ना भैया। अरे हम देखे ना अपने आँखी से यार, कुछ नहीं ना। नहीं भैया, हमार प्रधान के मेहरारू से दूर दूर तक कोनो वास्ता नहीं बा। तो पैसो का कर दे हो? काहे, अब काहे नहीं आवाज निकलत बा? का बताई भैया? प्रधान! ओ प्रधान! अरे यार, हमरे पीछे प्रधान जासूस काहे लगाए हैं? वो हमें काहे गोली मरिहैं? भागो घर का। अरे राम। जीव ले लेबो तोहरे सब ही, मनबो ना। हाँ, हम कुछु ना करबै। गलतफहमी रही, मैं कहूँ से आई रही ना, भूल भटक के आई रही ना। झूठ बोले ना साले, नहीं तो हम कसम बाबू, तोहार कसम खाए। हट जा, जाने के। अब भाई हमें मारे नहीं बा, बड़के बेटा बियाह करे के बा साले। नाती के खिलावे के बा हमें। हमार दूर दूर तक इनसे कौनो हमार शारीरिक संबंध नहीं है। साले नहीं के हम तोहे शारीरिक संबंध के इंतजार करबे। कसम खाई थन तोहार। नहीं, हमार कसम न खाओ। ई बताओ, चीन्हे हवा का? हाँ प्रधान जी, चीन्हे हन। सार खजूर छाप बनियाइन और खाकी कलर के पैंट पहिने रहा है और गड़बड़ के बेटवा आए। अच्छा। हाँ। और अबहीं कहित बा तू सुधर जाओ, नहीं तोहे घर से हम निकाल दिया भाई। ठीक बा? सुधरन। हाँ। चुपाई मार के कापी किताब उठा लो, बैठ के पढ़ो। साले नहीं के। जितना समझाओ इनके सबका। कौनो गलती नहीं है। या, यही यार, मारो सारे। मार सारे। मार, मार। ई का होता रे? काहे मारत भैया? भैया। काहे मारत? ए, प्रधान, प्रधान। किलो मारो। हे भैया, हे। ई का बाटे? मानेन गलती के हिसाब है, एका समझाएन है, मारेन है। रुक जाओ प्रधान जी, रुक जाओ भाई, अबहीं हम मारेन है। सुनो दादा, दादा सुनो। हाँ। ये प्रधान के मेहरारू छेड़ के आवत है भाई के। तू अबहीं तक हमें छेड़त रहो तो हम हुआँ कस के छेड़ी आए। ई तो घरे रहा यार। जान लियो गड़बड़न का, गोली मार दिया। अरे भैया, इतना बड़ा अपराध ना कर दे, ये तो हमें लगे है, का दिक्कत है बताओ? हम चुनाव में बिजी हन। हाँ। समय नहीं दे पाए मेहरारू का। हाँ। तो ये हमरे मेहरारू छेड़िहैं। नहीं, नहीं, तो ये तोरे मेहरारू समय आज के बाद ना दियो। ना दिया तो। और ये बताओ सारे, रुक जा यार, ये बताओ, अबहीं एक ठौरे आई तुहें समय दे के गए, ठीक है, तू वका ना मनतो, तू दूसरे से मानत हो, ठीक है, और तीसरकी इनके मेहरारू वाली दिक्कत है, का बात है? मार सारे। हे, रुक जा, हे, हाथ ना लगा यार। देखो गड़बड़, हाँ। चुनाव का माहौल है, ज्यादा प्रोपोगंडा हम नहीं करना चाहिए, ठीक है, समझाए लियो। का बा बाबू, फिर कौन बात किहिन का है? का बा भैया? हाँ, हाँ, कौन वादी के हैं का? बहुत मारिन भैया सब। का भवा प्रधान जी, का मैटर है? ऐसे छेड़िहैं दूसरे के मेहरारू का? चुनाव है, हम समय ना दे पाए, तो हमरे मेहरारू को समय दिया जइहैं। नहीं, नहीं, गलत है, गलत है। चलो ठीक है, कहाँ मतलब चुनाव है, ज्यादा यार वार शोर शराबा ना करो भाई। जा दो, हे भैया, जा दो, जा दो, तो हारा हुआ है। चलो आप लोग चलो भैया, जय राम। ठीक भैया, जय राम। ए, जय राम ना, प्रधान जी की ऊ ना रहा, ई रहा है। ई छेड़त रहता है मेहरारू का। अरे तो सुनो हे भैया। हाँ। अब हमहू कहबे दुई बात। का हो? एक मनई के मारो कि नाहीं मारो? हाँ। हाँ, तो एक गलती के सजा दुई मनई के ना मिलता, ठीक है? ई कहूँ न्याय ना है प्रधान, और ज्यादा करबो हम चलब कोर्ट तुहे लइके, और लड़े चुनाव हमहू देखब। नहीं छेड़े रहे हैं। हाँ। और ये ससुर, इलेक्शन के पीरियड चलते बा, दूसरे के बिना जाने बोलबो तो हमार का हाल होए रे? ए, प्रधान, अरे सुनबो, तो केस मैटर आए हो? कौनो खास मैटर ना है बाबू। प्रधान के लगे गए रहो का? नहीं बाबू, हम का करे प्रधान के लगे जाबे? अच्छा, तो हम भेजे रहे खादी के तय हो। 1000 रुपया प्रधानी के दया हो ना? अरे हम केहू कहा नहीं जाबे सारे, तू हमार बेटवा हो, हम तो चाहबे कहित कि कुछ मालदार पार्टी पटाओ। दरअसल बाबू हम देखे नहीं है, पीछे से केहू मांगी से लड़की हम दे दिहन है। हाँ। हाँ। अंदर से तो खूब मन मा लड्डू फूटा होई। नहीं, थोड़ा हम डरा रहन बाबू। अच्छा ये बताओ, सही में ऐसा कुछ है मैटर? बाबू है, लेकिन हमार प्रधानी से नहीं है। हाँ। हमार केहू दूसरे से बा। कैसे? प्रधान के बहिन में। पढ़ाई लिखाई के हम यही काहे पैदा केहन है कि तू सारे पढ़ लिख के हमार नाव बोरो दोनों जने, हाँ? हमार नाव बोरो।